तुम ये खटर पटर मत कर बर्तन तो। हाँ, काहे ना करी? तोरे माई चलते ही बताई था बा। अरे रुक जे, अम्मा सो हे बूढ़ा, उठा, बहुत ज्यादा सोवत हऊ ना, ते संभार अपने बेटवा के। का है रे, तो नन्हे पगलान है। वो पगलान है, तार बेटवा पगलान, हम नाई पगलान हम है। पगलान ही? तहार बेटवा पगलान बा बूढ़ा। हमार नींद खराब के का बा रे? बैठ यार। तो नन्हे दोनों मिला हमार दिमाग खराब करके रखे, का बा? बोल। लड़त है ना हमसे। कितना भी ना लड़त है, ते का पैसा किए? मांगे, पैसा मांगे। कहाँ से पैसा दे वो? कहाँ से देई? कहाँ से देई रोज? का कमात नाई है? कितना बदे, कितना बदे? तोका रोज पैसा चाहिए? बूढ़ा, तू ज्यादा बोलू जिन उनकरी ओरी से। तू ज्यादा का, हमार बेटवा तो उनके ओरी ना बोला, तोहार जेकर गलती देखी तो ओकरे ओरी बोला। अच्छा, तो तू ना जान तू के ए, रुक, चुप। अम्मा, एक बात बताओ, रोज खाते ब्यूटी पार्लर जब ब्यूटी पार्लर, आप चेहरवा अपन नहीं देखत बा, जैसे बा भगवान पैदा किए वैसे ही रही ना। कितना नीपा पोती कर लेबू, कुछ ना होए। मेहरारू बदे ब्यूटी पार्लर बने में मम्मी? बनावे, लेकिन रोज रोज थोड़ी बना बाटे। रोज रोज ना जाता है, महीने में दुई दाईं तो जाई थे। हाँ, तो दो दाईं जाए का जरूरत है? एक दाईं जावा करा। तो कमाता है काहे ना ज्यादा? ना कमा भाई। हाँ, ऐसे पाले हो बेटवा। पाले ही, खराब ना पाले ही। हाँ, साँड़ अस होइ गए नहीं ना की। करत है, जितना ओकर ताकत वो करत है। हाँ, तू तो बोलबे जिन करो। पहले तहूँ शांत रहो, जब तक तई नहीं आए रहे ना, आराम से ऐसे रह रहे, अम्मा हमारा हाँ, तो काहे रात जाता, चली जाए क्या हम अपने नैहर? चली जे। हाँ, तो ये चाहता ही है। चुप रहा, ज्यादा जिन बोला। ये तो ये चाहता है, इनके दूसर लिया आवे, तो का दूसर पतोहिया आ जाए। दूसर पतोह, चला ठीक है, तो उससे ज्यादा बढ़ के आ जाए, तब का करब? हाँ, भला तो इनके झेल ले। तब झेलू तू बूढ़ा। कैसे? अरे चला, तोहे कम झेलत ही। अम्मा, तही समझाओ हमसे। तोहे झेल के नाके पे दम हो गया। खाली झगड़ा लगवावे बहुत तेज रहा है। का, कौन झगड़ा लगवाए? कहे ना बर्तन मत पटकना। हाँ, बर्तन मत पटका। हमें सुनात रहा, इतना जोर जोर बर्तन पटकत रहू, हमार नींद खराब होत रही, लेकिन हम सोचे चला, हाँ, बर्तन तब तक लड़बे कपड़वा पटक देब कौनो दिन, दिमाग खराब। मत, अच्छा, पटक देबू, हाँ, तोहर मन बढ़ गया बा, तू ना, कपड़वा मन बढ़ गया बा। पहले अम्मा के सामने आराम से बात कर, अम्मा के सामने आराम से तू तो चला जाए। देख, मारे लागब, समझ जाए। देखा तोर सामने कैसे बात करता। तू हमका एक बात बतावा, तू जब तू हमरे सामने इतना डाहत हऊ, और हम ना रहत हो, तो तू का करत हो बहिनी? डाहत हो तो ऐसन शरीर ना रहते, ऐसन रहते पतले। अच्छा, वो तो बचपने से वैसे बा। हाँ, बचपने से ही है। उतना से यही पाले, इतना कुल करे, खिया पिया, तब ऐसा लगे। अम्मा, सबसे बड़ी बात तो तुम्हारे जौन बाबू का जो ये दे रहे हैं ना, 2 किलो घीवा देन तब मोटा नहीं। घीवा, तोहार घीवा आज खाई के। अम्मा, एक बात बताओ, रोज हमसे कही कांच के बर्तन चाहिए और हर दूसरे दिन तोड़ देते हैं, कहाँ से लइए पैसा इतना? कमात कहाँ ना है? रोज कौन कांच तोड़त ही? हैं? इनका भेज देना तो हमारा दिमाग खराब करे, मार मुँह देबे हम। अगर वो ना रहते हैं, तब वो कहूँ, "गहन, गहन, नाई आवत है, नाई आवत है।" हाँ, तो ठीक है, तो होबे करे थे ना। अम्मा सही कहत है, ये काली, काली काबर दई दिए, पसंद नहीं बाटे। ये ताना मारत है रोज। काली काबर, तू कौन बार गोरे रे, भाग। हाँ, ये है तार बेटवा, हम तो सही कहत है, ये बेटवा है तो हवे ना और हबे करिए। लेकिन तोहूँ तू बूढ़ा ना बोलबे जिन करा। समझ सोच बड़ी लायक हूँ, जानत ही। अरे अपने बेटा को पछले। तू ऐसे ही बाटू तब जा का कही, इन्होंने दोनों हमार जीव भी वाले हैं, हम गाँव में ठीक रहे। बम्बई के मजा लेते ही, ठेंगा लेते ही मजा। बाप रे।